कौन रास्ता जरमोसी, देखातो ना है रस्तो कौनो। हाँ? हमें पता ही ना है कौन रास्ता। तू का वाला कौन जाते हैं हमने? कोई देख, रुक जा यार, ये तो जाने दे भैया। चलिए तो पूछी तुमसे, हाँ? हाँ। चलिए देखी कहाँ बताऊँ। भैया? ए! अबे पीछे हो रे। ले भाई। ए भैया! का हो, मारत का है? रास्ता हमें बताइ दिया। हाँ? रास्ता, रास्ता। सड़क, सड़क, जो ऐसे जा। सड़क? तो कुर्सी हटा तो। कुर्सी हटा बे, बाहर जाइए। सड़क, सड़क, रास्ता। अरे रास्ता रे, रास्ता भैया। कहाँ जाए? अरे अम्मा, वहाँ जाए, रास्ता सरहदवा। सरहदवा, सरहदवा। सरहदवा? सरहदवा। सरहदवा? हाँ। तो जाओ भैया। अरे तो रास्ता बताइए तब जाओ रे। जानते ना है ना? बताओ जल्दी। रास्ता बताओ। ये क्या हुआ है? कमन भाई, भाई, भाई। कही रे, हमें रास्ता बताए दे रे। हे, रास्ता, रास्ता। तो है कि यार, का पूछे तो? तुम हमार का खराब है का करो, पर दादा तेज बोले थे। खराब ना है, घंटे चिल्लाई के खराब ना हो तो तुम तो नहीं होता। सरहदवा जाए रहा। अब जाते हो ना, हम मना कर देते हो ना, जाओ। तब रास्ता बताइए रे। अब जाओ ऐसे सीधे उतरौला। उतरौला? हाँ। उतरौला जाए का? ऐसे जाओ, रास्ता में गैया परी। हाँ। सीधे उतरौला जाओ। हाँ, हाँ। सीधे रास्ता पकड़ लो सीधे। कौन सीधे रे? श्रीगंज जाओ। श्रीगंज? श्रीगंज बलरामपुर। कौन रास्ता बताओ? बस ऐसे होते हुए, गोंडा होते हुए, पर ई रस्ता बंद है एक बार, जो माता जी मंदिर के ना वैसी, वो रस्ता बंद है, वैसे वो लागा। अरे, ये कहाँ? तो वैसे जाओ, फिर तो गोंडा में घूम के चला जाओ। यार, ये मिला, मिला रहा अब हम, ये मिला, मिला रहा। ए, सुनता ही ना है। ये मिला, मिला रहा, कहा 2 किलोमीटर है, और तो भैया तुम वहाँ गोंडा हमें फिर। कई किलोमीटर है? दुई, दुई। क्यों? दुई रे, दुई, दुई, दुई। तो 2 रुपया का करबो यार? अरे दादा, रुपया नहीं रे, कहते 2 किलोमीटर, इनसे पूछे ना तो दादा, 2 किलोमीटर है, दुई। तेज बोलो। कितना दिया बोली? अरे कुल निकाल लाउड स्पीकर का? का, का तो बोलो तो। अरे दादा रे, कवन में है, तू नहीं बतवा लियो। भैया रास्ता बता दियो। भैया रास्ता बता दियो। इनके वजह बहुत तेज निकल रहा है, जो स्लो। अरे बाप, इनके वजह तेज निकल रहा है। कौन चिल्लाई जब मारा जाएगा, वो ये नहीं सुना। ए अनिल। कहीं पूछ ले, कहीं पूछ ले। भैया सरहसवा जाए के रहा। सरहसवा जाए के रहा? हाँ। तब बताई शॉर्टकट रास्ता। बताओ। हाँ? कैसे हो, पैदल हो कि कैसे हो? ये तो कैसे हो? इनके के हो तू? हाँ? के हो? इनके पत्नी हुई। वो का बोलते का करे? चाहे हमारे ऊपर बढ़िया तो भवा है हो। रास्ता बोली तो रास्ता बताओ। ए भैया, हमार सदिया लाए हो, देख कहाँ गिरी कसम से। हाँ, सदिया का हो गया? कलम खराब है। सही तो के पूछी तू? बहुत परेशान हूँ भैया। रास्ता बता दे, रास्ता बता दे। कहो हमरो कहो करा देते हो भैया। अरे हमें रास्ता बताओ रे, कौन मिल गवा आता है, हम झूठे पूछे लागे, हवा लेके चला जाता है। कराए देते हो। अरे बाप रे बाप रे। मजा आया, ये तो मारी तो। बताई दे रे भैया, बताई दे रास्ता रे। अरे तो मार के पूछबो यार रास्ता यार। ये मैंने पूछे तो बताई दे कुछ। सदिया करेबो उमर को। बताओ। कह दे, मेरा तो उधर ही चला, ये मुड़वा ना खराब था। अरे कहो हाँ। का हाँ? सदिया करेबो कि ना? कहाँ सदिया करेबो? चाहे जहाँ, चाहे जो हुआ है। लोले लगाई सब चले हम। अरे बाप रे, जरा है रे एकदम। चाहे जवन हुआ है। सब चल जाए। सब चली, सब। तो हियरे दुई रोटी सहारा तो ये या। हियरे को, हियरे को। ये डालो भैया। तो हमें रास्ता बताओ, हियर लाए तो ले दे। पहले कहो हाँ। हाँ। तो कैसे हो? कैसे है? बीवी से। बीवी से? अरे कैसे हो, पैदल तो उनको लद के आओ घर पे ही? ना, वो तो से आने गाड़ी से। गाड़ी से? तो सीधा तो एक काम करो, ये सीधा चला जाओ, तो शुक्लागंज चला जाओ। शुक्लागंज? हाँ, शुक्ला। स्वाद बता रे। हाँ? स्वाद का बता, स्वाद का। असल में ई का नाम है, वही पर तो जाए के ना, वही पर जाए के ना। भैया, महादेव सीधे शुक्लागंज स्वाद का बताई थे। महादेव शुक्लागंज, शुक्लागंज से सीधे एक कुतुबगंज, कुतुबगंज कोई पूछ लो, वही पड़त है। सीधे चला जाओ रेहरा। रेहरा चला जाए। अब बताइबे ना करब, पहले तो चुप रहो, बकर बकर बोलो ना ज्यादा। बता रे, बता। कपड़वा भी नीक है यार। अरे कपड़वा तो कहाँ दिया करते रे, ससुराल जाएंगे तो नीक लाएंगे, हम पहन के लाएंगे। कहाँ ससुराल तो? हाँ। हाँ। कहाँ पहुँचे थे? तो ससुराल कैसे मिलेगा तुम्हें? इनके घरे नहीं आएंगे। तब इनके ई बताओ हम। इनके नहीं, अरे नहीं, अरे घर से तो आवे। तो ई बताओ, मैं तो इनके नहीं ले जाता हूँ, लेकिन सरासवा तार के दोस्त यार है, के है, मिले जाता हूँ, ना जान पाई थे मिलकर। ये कुछ कोनो काम रहा, तब जात हो। हम चाहे जो करे जाए। तब सुनो भैया। हाँ। तो जाओ सीधे रेहरा। हाँ, रेहरा गए। रेहरा जाओ मनकापुर। मनकापुर का गए जाए? हाँ? मनकापुर का गए जाए, मनकापुर। खाना वाना खाए हम, खाए खाए हैं, ओकर तो तकलीफ ना करो, खाए हैं। दो चक्कर खाए सुनो। तुम्हें खावा नहीं जाए थे। दो ही चक्कर खाए, असल में मिलके समोसा, 16 समोसा खा डाले ना। अरे बाप रे। हाँ। दलिद्दर है यार। 16 समोसा खाए। तो जाओ मनकापुर, मनकापुर वही गाड़ी जमा करो। सबसे पहले वही मरघट स्टेशनवा पर ही है। स्टेशन गाड़ी जमा करो। हाँ, मरघट स्टेशन गाड़ी जमा करो तो जाबो अगवा, जो कोई आदमी मिले, काला काला, हमार नंबर बताई दियो। तो तुम्हें तो टिकट देगी, मानो हो जाएगा। हम का करे, हम यहीं रहा। तो ये तो टिकट दी, वो टिकट तो लेहो, गाड़ी वहीं जमा करो, गाड़ी रसीद लेहो, गाड़ी बैठो और सीधे चला जाओ। ऐसे गोरखपुर होते हुए, गोरखपुर से काटत पीटत बस्ती जिला नेपाल, नेपाल पूरा काटत पीटत ऐसी गोंडा घूमत घामत बलरामपुर होके, आई गोंडा फिर श्रीगंज पर ही वो रस्तवा, श्रीगंज से घूम के शॉर्टकट आओ, बस ऐसे बाजार मिलिया गाड़ी सीधे, बाजार से राघवा पहुंच जाओ तुरंत तू। अरे तो कतना का महीना लागे वहाँ पहुंचे, तो एक साल लगा ये करते पीटत को। या तो साल लग गया बेटे। तब वहाँ जाई, वहाँ जाओ का। अरे वो बहुत बढ़िया है रास्ता। तू कौनो नीक बताओ तो बताओ, ज्यादा ही घाम ना करो यार। ऐसा बताओ कि जाए बस 2 मिनट में पहुंच जाए कम से कम। तो खाई गड़े में जाए तो कोई पानी भरा है। चाहे जहाँ जाता है। और तू मर जाबो चली, लेकिन ठीक है। अरे अब तू मर जाबो तो कोनो दिक्कत ना है हम। का ये कहा था? कहा थे तू मर जाबो तो कोनो दिक्कत। अरे वो तो हमको सुनी था। भाई ना उनके बता। तो बता दे, रास्ता बताओ बे। हाँ? रास्ता बताओ, रास्ता। अरे चाय साथे खस्ता खावा जाते, वैसे खस्ता खाई बैठ गए। अरे बाप रे, बहुत सही हो जाता, वो बहिर हो जाता, कौन दे रे? हाँ? अरे मशीन वशीन बनवा ले, मशीन वशीन। कनो मशीन बनवा ले। मशीनिया रहा, लेकिन वो यार, जो ठो का होते रहा, ही हो यार। ना बताइए, छोड़ो। तुम कुछ बोला क्या? तो हमें बताओ, तो बताओ ना, जाए, हमें बहुत देर हो गया। तो भैया देखो, एक ठो रास्ता और बताई थे। और वैसे जाओ चला, और ना हो तू ना, तू जाओ, हाँ। इनका लेके आई थे बस। देखा लेके आए? भाई। तो ये रास्ता नहीं होता है भाई, ये मैं पकड़वा दी थी। और तू चलो ना, ये हो जाई बवाल, ठीक है? कहाँ जात है? तो रास्ता बताएं तो यार। नहीं, मुझे रास्ता ना पूछ रहे भैया। अभी आई जाए तो बढ़िया बढ़िया रास्ता ना यार। हाथ जोड़े थे, जाएगा कोनो बूढ़ बुढ़िया मिले, बोले पूछ ले, वो चली। ये बाहर में क्या रास्ता हम लोग बोल सकते हैं? अपने तो गए सारा बस्ती जाए रहा है यार। सारा बस्ती दिया, रहा है भाई। सरहदवा कहाँ रहेंगे? हाँ? सरहदवा। सरहदवा। बात का है, एगो वो सरहदवा। तब देखा उसमें कितना बढ़िया। सारा बस्ती, सारा बस्ती सुन तू। ये भाई, मैंने कहा, भैया, कौनो उड़ा रही है, चलो भागो। ए, सुनो। अब कहाँ? कहाँ जाते हो? रुको तो यार। अब रास्ता बताओ, ये चले जाए। रुको, ये हवा जिया लड़ाई लागे थे कसम से कहीं थे। अकेले नहीं लागे थे। भाई, जो अकेले घुमा के बिना मेरी यार हुआ। ए, तू चलो, उन्हें चलो, चलो, चलो। जा भैया, हमहू जाई थे, कहूँ देखी दाखी कुछ।